राजा बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। सूटवा पहिरबे, बूटवा पहिरबे, और तनबे छतरिया ना। ससुर बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाब्या नौकरिया ना। बहुत नीक नीक कजरी गीत याद किहे ही। चली देखी, बड़की जिज्जी से कही कि दखिनहा के पतोहिया आए हो, कल्लू का दुलहिनिया फुलगेनवा, जाई देखि आई। देखे तो गए रहन, लेकिन कुछ दिहे लेहे ना रहन। अब की जाई देखि आई, कुछ दइयो आई। नाई दखिनाही भतार काटी बड़ी हरामिनी, पूरे गाँव में परपंच कइ दे कि ललका जिज्जी कुछ दिही ना है। अरे मनई के जब आटे जुरे तब दे। सोचत रहन कौनो नीक नेवर चीज दी। 400 रुपया के बिछुआ खरीद के लाही, वह देबे यही, समझे ना? चांदी कतरी महंगी, आसमान छुअती। चांदी सोना तो दे लायक नाई है कोई का। अब कहाँ से दे मनई, जब अपने न रहे तो कहाँ से दे? जाई, चली जाई। रोज यही टहली में बाझी रहित है, टहली न टहली छुट्टी ना आए पाई है। नहीं तो का सोची थी, का हो जात है। सबेरे से उठ के संझा तक यह एक काम बाय। हमका अवध नगरिया घुमाए द पिया, सरजू नहाए द पिया ना। हमें अवध नगरिया घुमाए द पिया, सरयू नहवाए द पिया ना। जात वही बहिनी लोग है, लेकिन ई हमरे जौन मोटका जिज्जी यहाँ ना, ये देखा जात ही कि ना जात ही। बड़ी बहानेबाज मेहरारू बा। वैसे तो अपना चाहे 10 चक्कर जाए, लेकिन हम कह दी चला दखिनहा के पतोहिया देखे आई, तब बहाना मार देत है मोटकी। अरे अब का कही, अकेले ना जाए का जीव कहता, साथ के मारा, अब बड़ी जेठानी यही तो पूछ ले थी। नहीं, हम इनका बड़का भैंसिया पूछी ना, लेकिन गउँवा वाले इहे कहिए कि जे सास और जेठान के कौनो कदर ही नाय ना। और दखिनाही कहे कि इनके ललका के पाथर पानी पड़ गया है। अब हमार घर गाँव सबसे किनारे है, इनके सबके घर बिच्चे में बाय, तब ये सब ज्यादा इतरात ही। लाओ चली जाए। जाई देखि आई कल्लू के दुलहिनिया सखी, दई दी मुँह देखैया सखी ना। जाई देखि आई कल्लू के दुलहिनिया सखी, दई दी मुँह देखैया सखी ना। हम तो साड़ी नाही देब, हम तो रुपया नाही देब, चला दई आई पायल आ बिछिया सखी। चला दई आई पायल आ बिछिया सखी, कल्लू के दुलहिनिया सखी ना। चला देखि आई कल्लू के दुलहिनिया सखी, पायल आ बिछिया सखी ना। जब नाही जाब देख दखिनाही मारे हमका ताना, जब नाही जाब देख दखिनाही मारे हमका ताना, साथ लई जाई मोटकी जीजी सखी, कल्लू के दुलहिनिया सखी ना। चला देखि आई कल्लू के दुलहिनिया सखी, दखिनहा के पतोहिया सखी ना। ललकी, ए ललकी। ला, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। जाती रहना नहीं के लगे मोटका भैंसे के, आइ गई। ला पूछी ये का कहत, कुछ मंगई नहीं आए हुए। बस ये हमरे दुआरे कदम ना धरती, का कही बाबू भैया लोग है। का हो बड़की जिज्जी, कैसे ललकी ललकी चिल्लाती है? हम तोहरे लगे आवत रहन, तू हमरे लगे आइ गऊ। अरे ए ललकी, एक काम रहा जरूरी, हींग दइ दे, त हिंगिया वह दिना लेहे रहे ना, हाथरस का हींग आए रहा बेचे जा, त वह दइ दे, या नेपाल वाली राखे हो, नेपाल वाली दइ दे। हम कहा तही सहिना बनावत रहन, तनी महके चटक के तबे नीक लागे। अब हमहू लिहे रहन, उठाए लइ गई। अब का बताई तुहसे, कहि नाहीं सकित। नंदियाऊ हमरे महा दलिद्दरिन, बूढ़ा से कहि के कुल हिंगिया उठाए लइ गई। हैं, एतना दिमाग खराब होत है, लेकिन का करी, अब बूढ़ा के आगे आपन तो चलत ही नाहीं। कही अम्मा हम्मे दइ दा, तू तो लेत ही रहत हो, तू लइ लिहू का फिर आए। भौजी तो बोलाएन यहाँ। अब का बताई, बैसाख के उधारे लेहे रहेन, अबहिने दिएक परिगा। अबे खा पानी नाई बनायू, हम तो तोहरे लगे आवत रहन खाना दाना बनाई के। हम सोचेन जाई बड़की जिज्जी से कहि दी कि जिज्जी हुआ, हमें तुहू चलतू देख आई दखिनहा पतोहिया, एक्कै बार गए रहन, वह दिन भीड़ी रही, कुछ लइके ना गए रहन, छूछे हाथे देखे आई, दई आई पतोहिया जाई वाली हुए, गुड़ुई आवत ही नगीचे नाग पंचमी। अच्छा, तू मुँह देखउआ नाई दिहुआ का? हम तो दई आएन, लेकिन हथवा में तो कुछ लिहे ना आया हा, ऐसे खाली हाथे जात यहाँ फिर। अरे ना जिज्जी, ब्लाउजवा में धरे रही, ओ बिछुआ बनवाएन है ना, यस गिर जात है, हाथ में लिहे रही ते धई के कहूँ भुला जाए, ओकरे ताए 400 के बिछुआ बनवाएन है। 400 के बिछुआ? ई तौ ललकी अगर दई दिहिस ना दखिनाही का, तो इन्हन दूनों का जौन जिंदगी भर हम लड़ाए के राखेन तो ये अकता हो जाए। का दखिनाही हमरे बड़ी ललचही बा, ओका कोई खवाए पियाए दियत रहा तो ओकरे पक्ष में हो जात रही। हम तो कौनो मेरे का 400 बिछुआ ओका न दिए देब, कुछ ना कुछ साजिश रखा है। हम 21 रुपया दिहे हैं, और ये 400 के दे दिहे, तो हमार इनके जौन है बिगड़िन जाए वो का। बात यह है, वो 400 जैसे पाए 400 के बिछुआ, तैसे वो बिना पेंदी के लुआटा इनकी मारी पलट जाए। ला कौनो मेर न कौनो मेर रोकी है, नहीं तो। का होइगा जिज्जी, केस मुँहा बावा रहिगा तोहार? अरे बहिनी, का बताई तुहका, मुँहा काहे न बावा रहि जाए? तुहू पौरानी अहा, तोहका कोई रोकवइये टोकवइये नाई है। याद है जब तू गउने आए रहू, तो दखिनहा के बूढ़ा कै रुपया दिहे रही, पता है? 1.25 रुपया दिहे रही। आ तू उनके पतोहू के 400 के दियत यहाँ। ए जीजी, जुग जमाना के बात या, उ जमाना कुछ और रहा, ई जमाना कुछ और रहा। तोहरन खातिर जमानवो बदल गया है, और केहू खातिर ना। हम तो 21 रुपया दई के छुट्टी केहन, तुहे का पता है, जैसे बूढ़ा रही उनका, वैसे दखिनहा सुमिन नंबर 1। अतनी कंजूस, अतनी कंजूस दादा, अतनी कंजूस। बुढ़िया के हाथ बिल्कुल पाए बा। हमरे झिनकू के दुलहिन के कवन समय बीत गया बा, केतना दिन होइ गया? साल भर पहिले तो अरे 11 रुपया दिही, तब्बो हम 10 रुपया फालतू के दिहन है। हम तो अब तुका ना कहबे बहिनी, तोहारे ज्यादा फादिल है, तू लइ जा द्या। और तुहू अपने लड़िकन के बियाह करबू, देख लू अगलन सलिया तक का करबू। हम कही थी बहुत दे तो 16 रुपया दे, ऐसे 1 रुपया ज्यादा ना दे। तू चाहे बिछुआ दयावा, चाहे पायल, चाहे आपन हार झुमका दयावा, ओकरे दुलहिनी का मुँह देखउआ में। अरे जिज्जी, अब बूढ़ा के जमाना कुछ और रहा, अब दखिनहा का जब दियाबे हम हथवा पा, तो दखिनहा के अँखिया खुले ना कि 400 के बिछुआ दिही, ओनही सथवा उ बिछुआ हम खरीदे रहे, बताए ना उनसे तोहरे दुलहिनिया खातिर लियत ही, लेकिन लेहे रहे, धरे रहे। आए बहिनी, हमरो तो नेउतवा डायरिया में लिखे रही ही। जब हमरे झिनकू के दुलहिनिया के दइके गई, तब डायरी में लिखा रहा। ओही उनके नंदिया के बियाह में जौन देहे रहन हम 21 रुपया, तब्बो तो हमें 11 दिही ही। दुलहिनियो का दइके 21 आए ही, तू देख लियो। फिर कौनो चीज करबे त ओकरे 11 से ऊपर हुआबे नाई करते। कहत रही हमरे बूढ़ा के जमाना में 5 रुपया चलत रहा, हम तबो 11 दियत यही। हाँ, ई तो हमहू से कहत रही कि घर ना लुटाए पउबा हम केहू के पीछे। चला जाए द जीजी, कौनो बात ना ने, देई के जान बिछुआ देई त बिछुआ वहौ दई दिए। आए मोर बहिनी, तू का बताई, तोरे बुद्धि पानी फिरा है। तू बौरान औरानी हा ललका, हमरे समझे ना आवत है। एक बात तू हमें बता द ललका कि जब हम देहेन 21 रुपया उनके नंद के बियाह में, तो हमका दिही 11 और तू 400 के बिछुआ देबो। तू लिख के रख ला, विश्वास मान ला, तुका 200 रुपया के ऊपर बिछुआ दे त ना दे, 150 कैसे पातर के लाए के कौनो हेर हार के दई दे सोनार खिया से। सही कहत या जिज्जी, जब तोहार वह आधा कई दी लेन देन तो हमारा पैसा काफी। वह यही दखिनहा, उनका कौनो भरोसा नाइन। जाए दा जिज्जी, हम कौनो पागल गेगल भई, हमहू न करबै। हैं, नहीं तो सही कहत या। चली थे 50 ठे रुपया लइके दई देबै। दई दे मर्जी, 50 ठे ना दे पाए ना दे, संतोख रहे हमका। हाँ बहिनी, यहै करा, देहे ले कौनो फायदा ना, दे का चाही दिलेर मनई का दे के चाही, जे बदले में कुछ दे, आ ऐसे कंजूसनी का ना दिए चाही कि जवन कुल खाए के बैठ जाए। आज तालुक हम 3 दिन अगर कौनो सब्जी जैसे सेड़ा भा, रसा करायल भा बनाए के देहेन, तो बड़ी मुश्किलन एक दिन ये वापिस करे एक टाइम में। अब हम मोर बहिनी का बताई, यस संजोग है नान के कटोरिया में दे, वही में हम झिनकू बप्पा के दई दी, कि झिनकुआ का दई दी, कि बूढ़ा का दई दी, या झिनकू दुल्हनिया का दई दी, वह लखती रहत है कि चाची पठे आता। और हम तोहें विश्वास न होए, भरा कटोरा उठाए के देई थी हरामजादी के, लेकिन ओका बिल्कुल एक अकिल नाइन। हम कल्लुआ यहीं खाए जात है हमरे नहिया। हम सोची थी सास पतुआ हवे, तीन खुराक से कम ना दे, चार खुराक से, लेकिन हमका जब देत है एक गट्टी दे, वहीं तनी के तरी डाल के दे दे। हमार मना कहत उठाए के ओकरे मुँह फेंक दे। हम तो कही थी ओका देब ले बेकार है, कौनो दिन के नाय बा, तो का वापसी के उम्मीद ना करा, तब तो द्या। अब बहिनी जो हमको देहे रही थे ना, तो हम वापसी के उम्मीद में रही थे। ई तो बड़की जिज्जी सही कही कि जैसे कुछ केहू का देहे रहा तो आदमी चाहत है बदले में कुछ ना कुछ मिले, वह वाली बात यह है। चला, हमहू बड़की की जिज्जी के पद चिन्ह पर चलबे। याका हम अब बिछुआ पिछुआ न दियबे, अब कैसे रुपया दियबे? हे, वैसे कौन सा हमसे बड़ी खुश रहत है। छोड़ा, हटावा, जब कौनो अच्छे घरे कौनो दुल्हन आए तब वो बिछुआ दे देब, जौन हमें वापिस करे। हे, नहीं तो नहीं नवाई दियबे, ये बिछुआ धरे रहब, अपने दुल्हनिया का पुए दे दियबे। का जरूरत ही हूण भाड़ पाटे का? ई तो कहा बड़की जिज्जी हमरे आई गई, हमार अकिल खुआली नहीं, ना हमरे अकिलिया पानी फिरा रहा है। नहीं तो आप सब बतावे कि नेवता में जवन दे ओका पावे के उम्मीद दुनिया राखत, आपस रखत है, है ना? हमार चाल कैसी लगी, बतावा जाए। अगर ये दोनों एक हो जइहैं ना, तो हमें के बड़की जिज्जी कहे। हम ऐसे यही दोनों में फुटमस डारे रही थी, अपना बड़की जिज्जी बनी रही। दखिनहा के हमदर्द, ललका के हमदर्द। आपका वीडियो कैसे लगी, लाइक, कमेंट और शेयर बंद ना करिहैं।